नाहीं, अपने दीदी से बताइत हम अबहीं एका। जा तू बता दे, कुछ ना मिले तोहका, ठीक है? अच्छा, गुस्सा ना जीजा, खा लेते यार, इतना मस्त प्यार से बनाए, हम खा लेते ये, लावा। अच्छा, प्यार से बनाए? और का, हटा। अरे तो का कर रही, जब खाए क्या है, खाए बैठी है, जा बर्तन लाओ। तू ले आवा तो ओकर निकाल के दे दे, बाकी इतना तो हम खा ही लेब सब। बहुत ज्यादा दिमाग होइ गया है तोर। ई का करता जीजा? पहले ही बताओ, कहाँ घूमत आता है? पता घूमत ना रहे यार, जनते यार दोपहरी हम का करी, अकेले रहे, तू कतो गए रहे, चला गए बगीवा में जुआ होत रहा, वही जुआ खेले चला गए। पर एक बात बताई, बिगड़बे ना? बताओ। उ जौन तू 500-500 वाली गड्डिया रखे है ना, उ दरअसल जीवन हम संभाल लिए। गुस्साया ना, कहे रहा, यही कहीं गुस्साया ना। दिमाग तो हो गया है खराब का? नाही यार, एकदम फिट है, देखत नाही ने, कोनो टाइप की देखा। फिट ना है ना, देखा था, चक्कुआ मार दे, मिठाई निपुर जाए, घरे वाले तोरे पता न चले, बता देता है। अरे यार, अपनो कहा गुस्साबे ना। अच्छा। यहाँ बैठा। बैठा ना यार, भूख बहुत तेज लागी है, ये जान ना हाथी करवट गया भूख के मारा। तो का करी हम? हैं? का करी हम? अरे यार, जौन कुछ बनाए हुआ था यार। का बनाए है? भैंसी बरे या पत्ता गोभी काटत है और का? नाही यार, तू झूठ बोलता है, बतावत है, एक पत्ता गोभी जो ना भैंस थोड़ी खाती। नाहीं, भैंसी खवा दे, दूध ज्यादा दे। कहो? रात आज अम्मा फोन करके अपने बताए दे। बता द्या। अच्छा, का बनाए है? दे यार, जल्दी ना, हमरे दीदी आई, हम सब बताए दे। ऐसी ऐसी हमरे साथ करे नहीं। दीदी धमकी जिन देवा करा, बता देत ही। का भा? कुछ बनाए ना ने, बताओ तो ही काटत ही पत्ता गोभी। अरे यार, का करबे, उहे हम जाने चाहत ही ना। एका बनाओ चाउमीन। अच्छा, चाउमीन। अरे यार, हमार बहुत मनो कहत रहन खाई के यार। कौन दुपहता मेहरारू है का रे तै? मतलब हम समझे ना यार। दुपहता मेहरारू के मन कहत खाए। दुपहता मेहरारू मतलब? अरे जेकरे मतलब पेटे में यूं चुप रहता है यार, तू पता ना का बात करता है। कौन बात हम करते हैं? ठीक है, जल्दी जल्दी बनवा, खटिया बिछा के ओलरा तही है। खटिया बिछा के ओलरा ना, भैंसी पानी पियावा जाए, ठीक है, पाइप चलाई के। देखा भाई, दीदी हमरे जात के हमका ये कह रही, अपने चीज के साथे साथे रहा, बस। काम करे तो कहे ना रही। काम करे कहे ना रही, हियाँ रहू के ना कहे रही। कहे रही भैया, यहीं रहा आराम से अपने चीज के साथ, एका कह गए रही। कैसी कही? हमसे कही, हमसे। तो तोसी कहा का होत, घर दुआर हमारा तो आया। अरे यार, हमरे दीदी से बियाह कैला जान ला, ना घर आते हैं। तोरे दीदी से बियाह ना करे, हम फंस गए जान ले, तू सारे फंसाए दिया हमका। हम कहाँ फंसाए? तब के फंसाए दी? तो का अगुआ फंसाए होंगे? अगुआ नहीं फंसाए, फंसाए कि जौन आप पातर की लड़की बाटे, देखे जाए कि माँ देखान दूसर और करा देहन बियाह दूसरे से, बुलडोजर ही है पूरा। अरे यार, वो नहीं है, मोटा गए हैं बस तनी के हैं। वो नहीं यही? हाँ, बुलडोजर न कहा नहीं, हम अपने दीदी से बताए दिए। अरे यार, दीदी की धमकी बार बार हमका न देवा करा। हाँ, तो फिर बस भूख लग गई, जल्दी खाना बनाओ, चलते बिछा खटिया पहुड़े हैं। कौन हम कहा तय जाए, भैंसी पानी पियावा, तब मिले। अरे यार, भैंसी के पानी पिया। हाँ, पानी पान कैले आराम से, वहाँ पीछे से लैया बहन बल्टी बल्टी पियावा। रुका, एक काम कैले जीजा। का? हम बतावत है, बहुत मस्त काम है। बतावा। लावा, एका हम काट दी, जा पानी पिया। अरे नहीं यार, तोहरे हाथे काट देबत के खाए? अरे यार, तू खाबे और के खाए? हम थोड़ी खाब, 5 दिन नहाए हो जात, कबो नहाते नहीं, गंधात रहत है वैसे। तोसी ज्यादा नहाई थी, हैं? वो तो दिखाता है। जल्दी बनवा जात है जो ना। हाँ, जा। अरे राम रे, ले पियो। मुँह खोल के पी लू नाहीं, जो ना तोहरे सबके वजह से चार बात सुनत रही थी हम। पानी नाहीं पियत है, ले ता पी ले, ले। पी ले जा, नाहीं तो हम पनियो न पियाउब, बता देते, पिए चल ले। अबे हे, सुन। का बा? का करता थे? तोका देखात ना है न का? अखिए फूट गया है का तो है? ये सारा पानी पिया गया भैंसी का? ताओ, तोसे ज्यादा दिमाग है हमरे, हमका ज्यादा ना बोला कर, बता देते ही। तो मतलब बहनिया उरे आया, ती मतलब ना ना जबरदस्ती भैंसी के मुँह में पाइप डाल देबे। तब और कैसे पानी पियाई, बता? एक बाल्टी रख के तब पियावा। तू रहे दे, जब बे बाल्टी भर भर ले। बुलाई का सूरज, बुलाई का? नाहीं, तू रहे दे, हम आपे काम अच्छे तरीके से करे जानी थी। भर देता है ये पानी भाई, ये तो बरबो करेंगे। के? बाल्टी लगाए, बाल्टी से पिया जात है। ले, आओ। तो तोहरो लाई के पिया दे मुंह नंबर के। अरे, कहो तो। नहीं यार। आया बहन, और काम ढंग से करा, उल्टा पुल्टा का करते हैं? एक बात बताई भैया। पूरी करे कहाँ का तू? नहीं यार। तो? जाते यार, ये मोटर ये बंद थे होते यार। बंद के जाओ तो बाल्टी लाई ला, ओकरे बाद पियाओ पानी। हाँ, हाँ, जल्दी जा, बंद करके आओ, पानी बह जाता है यार सब। बंद कीजिए। तोका देखात नाहीं ना? नहीं देखात बाटे, बनी तो है। हाँ, बनी तो है। लाओ देखाई, कहाँ गए? तकिए ना मिलत यार, कहाँ रखे आप? तोका देखाए ना, ऐसे अंधरा गया है एकदम ना। पनिया पियाए कि नाहीं? लाओ देखाई, पहले पनिया पिया दे एकदम मस्त। जा। अरे यार, ये ना मांगत है, और देबे, हमार हिस्सा तक बताई। कौन हमार हिस्सा तू आया है, बताओ है। जा यार, और मजाक न करे, नहीं अपने दीदी को बताएंगे, चलते यार। अरे यार, दीदी बता दे, बस दीदी का कह लेंगे, पहले ही बताओ। अरे वो हम जानी का कह लेंगे, सामने बोलती नहीं निकल। जा यार। लग जा। गजब के बात है यार, और दे यार तनी के। तू यार कैसे इंसान आते तो ही अब इतना यार और पे बचा के रखा, 3 दिन खाऊ के तो है। 3 दिन के बाद थोड़ा हम वहीं खावा है इतना, हटावा है थोड़ा। हाँ, दिन खाए। बन गया है कि ना एकदम? अबे ना बन गया। चला खटिया बिछा को लगा, बन जाए बुलाया। हाँ, ठीक है। बाकी पानी वानी पिया दिए। ठीक है। कबे सारे नहीं के? ए सारे, उठ। बखरिया खाए हो क्या है कि नहीं आए? ना खाए बा रहे दे। का बा जी ये? का बा का? देखात नाहीं ना बनाए ही खाए, खुद खा नहीं दे रहे दे। तो यार बोलावत है ऐसे कि जैसे जो ना दुआरे से कुकुर भगावत है। हाँ तो सार जान ला कुकुरन खान, मतलब कुकुर भगावत है यार। नाहीं अपने दीदी से बताई था मैं वहीं का। जा तू बता दे, कुछ ना मिले तोहका, ठीक है? अच्छा गुस्सा ना जी, ये खा लेते यार, इतना मस्त प्यार से बनाए, हम खा लेते ये कलावा। अच्छा, प्यार से बनाए? और का, हटा। अरे तो का कर रही हम खाए क्या है? खाए बैठी है, जा बर्तन लाओ। तू ले आवा तो ओकर निकाल के दे दे, बाकी इतना तो हम खा ही लेब सब। बहुत ज्यादा दिमाग हो गया है तोरे। अपने दीदी से बताऊ दे, जा तू। जा बता दे। अच्छा दे दिया। कुछ ना मिले।